चलू रे, चलू लोग माई, जल्दी जल्दी चलू। अरे सढ़ुआइन, तुहू तनी जल्दी जल्दी चला हो। अरे चलत तो हई, और कितना तेज चली? का जानी कौन पाथर परत बा इनके ऊपर। हड़बड़ी हड़बड़ी, जब देखा तब्बे जल्दी चला, जल्दी चला, कब से चोकरत है। रे मोटकऊ, जल्दी चला, नाहीं तो पूड़ी उड़ी सब खतम होइ जाए। अबहीं पता ना एक्को पाँत उठी हुए कि ना उठी हुए, इनका पूड़ी पहिले खतम होइ जाए। अरे जीजा, हड़बड़ा ना, पहुँच जावा जाए टाइम से। आवा दीदी, आवा, चला जल्दी जल्दी। अरे भैया, ई मेहरारू के मुँहे लागब जाना बेकार ही बा। आज भैया तेरही के नेवता मिला बा एक ठी, वहीं जात हई हो। हमरे गाँव के नहीं जौन पाटन दीन रहे, अरे तोहरे सब तो जनते होबा, वनही के दादा मरि गए रहे, तो भैया वही तेरही के व्यवस्था करे हैं। अब बहुत तगड़ पूड़ी सब्जी बनवाए हैं। चलत हई भैया, हचक के पूड़ी दाब के खाब, चाहे तेरही हुए चाहे गवन बियाह हुए, हमें तो बस नेवता से मतलब बा भाई। चले रहा हो सढ़ुआइन, बढ़े रहा, बढ़े रहा, जल्दी जल्दी। ओ चुलबुला के माई, ऊ पन्निया लेहे, पन्निया? अरे पुड़िया लावे के ताईं पन्निया लेहे रे चुलबुला के माई? लेहे तो हई। अरे तब बढ़िया बा, पन्नी तो बहुत ज्यादा जरूरी बा, जान लिया। सुन चुलबुला के माई, हुआँ जेतना खाए के होई नेवता में खाए लेहे पूड़ी सब्जी, आज ओकरे बाद यही पन्नी में तैहा के एकदम दबाए दबाए पूड़ी रखे रहे, एक पन्नी भर लेहे एकदम ठूस के। तौने 2-3 दिन तहिका रोटी ओटी न बनावे के पड़े। अरे जीजा, हमहू पन्निया ले आई एक ठी बड़ी के। अरे बहुत बढ़िया सढ़ुआइन, बहुत बढ़िया किहू। अला दुई पन्नी पूड़ी तो बहुत होइ जाए, उतना तो एक हफ्ता खावा जाए अपने सब। हाँ, तनी ध्यान से भरत जाए पन्नी में पूड़ी, केहू देखे ओखे न पावे, नाहीं कौनो सारे देख लेइहें तो बेइज्जती होबो करे, मारो खावा जाए वहीं। तोहरे सब तो मेहरारू हुआ, तोहरे सबका छोड़ी देइहें, लेकिन हमें ना छोड़िहें सारे। हाँ भैया, ये सब मामला में मेहरारू बच जाथिन सीधे साधे, अब फंसा थे खाली मनसेधू। चल बहनी, चल जल्दी जल्दी चल, नाहीं ते राही भरे में से बरबरा करिहें। हाँ चला हो सढ़ुआइन, चले रहा, जल्दी जल्दी चला हो। कहो, केहू देखात नाहीं ना हो, सब खा वाई लिहिन का? अपने सब पिछरा है का हो छेदी काका? अरे बेटवा, बैठा, अब्बे आवत बिया पूड़ी। अबहीं ऐसे थोरो नेवतवा खतम होइ जाए। का बैठी, अबहीं सारे कौनो परसवे वाले नाहीं देखात है हरिया। पाटन दीनो नाहीं देखात है। तेरही के नेवता दे देहिन ससुर, और देखा नहीं पड़ता है। अरे भैया, बैठा, 2 मिनट तसल्ली रखा, अब्बे आवत बिया पूड़ी। ए, सारे सुखवा का तसल्ली रखी है, रहाइस नाहीं होत बे पूड़ी के मारा। यही तेरही नेवता के चक्कर में सुबेरे से खाए ना यही खाना। अरे बनवारी भैया, बही का आवत बाटे, का हो तोहरे सब? अरे पाटन दीन भैया, वो घर में थोड़ी काम रहा हो, वही अब भैया ये न, वही से लेट भैया। लावा हो पूड़ी उड़ी परसा, कुछ पतरी वतरी लगावा, बैठा है हमरे सब कब्बे से। अरे भैया, वो पतरिया तो खतम होइ गए बा हो। का पतरिया खतम होइ गए? जा यार पाटन दीन, ई कौन बात भई? इतना आशा विश्वास से आयन हियाँ नेवता खाए तो कहा था पतरिये खतम होइ गए। अरे तो भैया, हम तोहरन सबके गलती बा, 4 बजे बुलाए रहन, आवत हा 8 बजे, तब मनई खाए वाए चला गए। तो पुड़ियो खतम होइ गए रही भैया, तो भाई सनुआवत है 10 किलो आटा, अब बनत बा पुड़िया। आ तेरी के हमार नसीबवा खराब बा। जहाँ जाए नेवता खाए, कहूँ पतरी खतम होइ जात, कहूँ गिलास खतम होइ जात, कहूँ पूड़ी खतम होइ जात, कहूँ सब्जी खतम होइ जात। अरे बनवारी भैया, चिंता ना करा, बस आवत भी अब्बे। पुड़िया तैयार होइ जाए, अब्बे खवावत है। पतरी लावे गा बा हमार लौंडो बजरिया से। अब्बे आए जाए एक आध घंटा में। आ यार पाटन दीन, 1 घंटा में तोहार पतरी आए तब खाए देबा तू। तब तक का हमरे सब यहाँ बैठ के अंडा दिया जाए? पतरी फतरी छोड़ा, जाए के कौनो थरी ओरी में लेके आवा, खाना दिया हमरे सबका। लावा खाई, गरमा गरम पूड़ी और सब्जी लेके आवा, फटा दन लेके आवा। अच्छा ठीक बा भैया, लावत है, थरियो में लावत है, बैठा। हाँ पाटन दीन बेटवा, थरियो में लाया, पुड़िया तनी ज्यादा लाया, ठीक है। अरे छेदी काका, तुहू राजू पूड़ी कमई खावा करा बुढ़ापा मा, नहीं तो झेल ना पउबा। अरे पाटन दीन बेटवा, तू ओकर चिंता ना करा, हमार लीवर बहुत मजबूत बा। अच्छा बैठा बैठा, बस लावत है हम। अरे पूड़ी मजा न देगी, सब्जी मजा न देगी। हाँ, पूड़ी मजा न देगी, सब्जी मजा न देगी। खाएंगे बस पनीर और चावल मजा न देगा। तोरी सुखिया कैसी तैसी। अरे पूड़ी मजा ना दे, सब्जी मजा ना दे, तो का यहाँ कटहर खाए आया हा? अरे वो पनीर खाए आया है यहाँ तेरही मा। बस सारे यहाँ पूड़ी सब्जी ना खाई भाई तो। अरे बनवारी बेटवा, तू तो झूठा ही गुस्साइ गया। अरे भैया, भूख लाग बा, चाहे जवन मिले आज सब खाई लियब। हाँ, वो तो जनता है सारे तोहन खानदानी, हाँ। कुछ मिले सारे ओका छोड़े वाला थोड़ो, हाँ। लिया भैया, लिया खा। अरे लाया हो पाटन दीन बहुत जल्दी। हाँ भैया, लिया, गरमा गरम पूड़ी बा, दाबे रहा, लिया। जितना मन कहे पेट भर के खा भैया, लेकिन खाना बर्बाद ना किया जाए, यह हम कहब। अरे लावा राजू, बर्बाद का करब? अरे तहार एक्को पूड़ी बर्बाद ना जाए। लावा छदिया, हमरे मेहरारू ताईं ले आवा, हमरे सढ़ुआइन ताईं। हाँ भैया, लावत है, सबकी ताईं लावत है। खात जा हो भैया, अब खात जा, खात जा। हाँ, हाँ, खाइ लिया जाए अब हमरे सब। जा हो पटन दीन भैया, आपन काम देखा तू। अच्छा ठीक बा भैया, खात जा फिर, जौन कम परे तो बतावत जाया। अरे, उ तो मंगबई करब, ओमा का शरमाइक बा। आहा, सब्जिया तो बहुत बढ़िया महकती बा। अरे वाह, कोहड़ा के सब्जिया का, आज तो मजा आइ जाए। ये देखा, ई तो पुड़िया एकदम गरमाई गरम बा, फूली बा, केतना नीक पूड़ी। अरे, आज तो खाए मजा आइ जाए। हाँ हो छेदी काका, का देखत हा बड़े ध्यान से? अरे सुखे बेटा, बड़ा दिन होइगा बे, पूड़ी सब्जी नहीं खाई मिला रहा, आज दाब के खावा जाए खूब। हाँ छेदी काका, आज छोड़े के नाय ना, सब कसर आज पूरी कइ दिए के बा। गटाई तक फुल कइ के खाया, टंकी एकदम फुल कइ लिए के बा, कहूँ खाली ना रहे के चाही। अरे बेटवा, खाए रे, खाए रे सुखवा। अरे, ए चुलबुला क माई, सुनत है? का भाई? अरे पन्निया निकाल रे, भर ले पुड़िया, भरे रहो जल्दी जल्दी। अरे का भरत आहो बनवारी बेटवा? अरे कुछ ना छेदी काका, यह पेट भरे बा खाए के, और का? अच्छा अच्छा, हाँ, खाए रहा बेटवा, खाए रहा। की भौजी हो, पुड़िया कम परे तो बतायू, हमरे मा से लइ लिहू। ओ तोरी सुखिया क अइसी तैसी, सारे तो अपन नाहीं खाती, हमें सबका सारे कम परे तो मांग ना दिया जाए। अरे मालिक तोर जूठ सारे खावा जाए हमरे सब। बनवारी भैया, तू तमीज से बात करा करा हमसे। के आ मालिक? बता दिया था तो उसे बनवारी। हाँ, सढ़ुआइन के सामने और भौजी के सामने हमार बेइज्जती ना करा करा, ना ठीक ना खाए। अरे सुखऊ, ज्यादा हमसे अकड़े ना, ना तब सारे धई के कचर दिए, भाग मरवा पूछ दे। सारे पूड़ी उड़ी जौन खाए रहबा, सारे सब निकाल लिए बब्बे। सारे चला आए हमसे अकड़ देखावे, बनवारी पांड़े का अकड़ देखाउबा सारे। अरे सुखे बेटवा, छोड़ा, खाना खा हो, पूड़ी सब्जी दाबा। अरे सढ़ुआइन, सुनत यहाँ हो? हाँ जीजा, बतावा का भाई? अरे हम कहत हई तुहू पन्निया निकाल लिया आपन वाली, भरे रहा पुड़िया वहीं कल्ले कल्ले। पूरा फुला फुल एकदम कचर कचर तैयार तैयार रख लिया। अरे जीजा धीरे बोला धीरे, अब केहू सुन ले तो का कहे? तू तो सब चौपट कई के धई दिए बा। अच्छा ठीक बा, भरे रही कल्ले कल्ले, भरे रहा पन्नी मा एकदम, चुलबुला माई तहू भरे रहो। अरे भरत है, तू तो और दिमाग खराब के है यहाँ। अच्छा भरे रहो, भरे रहो, इसे खाए रहा जल्दी जल्दी। आहा, क्या पूड़ी है, क्या सब्जी है। आहा, मजा आ गई, वाह, गरमा गरम, नरमा नरम पूड़ी बा। आहा, कोहड़ा के सब्जी तो गजब के बनी बा। अरे पूड़ी ले आवा हो भैया, पूड़ी वाले, ले आवा पुड़िया हो भैया। बहिनी, तहू पन्निया निकाल ले, भरे रहो पुड़िया, पुड़िया भर ले जल्दी जल्दी। अच्छा ठीक बा जीजी, ठीक बा। हाँ भैया बतावा, केका चाहिए हो पुड़िया? अरे पूछत का वहा भैया, लावा दिया, हमरे दिया पुड़िया, हमरे मेहरारू दिया, हमरे सढ़ुआइन का दिया। आवा कम से कम 50-50 पूड़ी रखा। हाँ, अरे भैया आराम से खा, 50 पूड़ी इकट्ठे पेल लेबा। फिर यार पाटन दिन कह दिया है बात ना। अरे जब खाई ना रहा तो का करे नेवता दिए ले आ गया। अरे भैया काहे गुस्सात हा, लिया अच्छा खा, लिया जितना खाए खोए खा। पूड़ी बर्बाद ना होए चाहिए, यह बता दिया था हम। खाना बेकार नहीं करे के बा, जितना खाए खोए उतना लिहा। अरे बर्बाद ना होए भैया, लावा दिया पुड़िया जल्दी। ए, का बोधन करत झूठे। लिया भैया, अच्छा लिया। अरे भैया, हमरे में रख दिया हो पुड़िया। हाँ, हाँ, दिया थई छेदी काका, सबका दिया थई हो। अरे ऐसन पूड़ी ना खायो अभी तक, जिया करई धका धक। आहा। बहिनी, भरे रहो जल्दी जल्दी पुड़िया, भरे रहो पन्निया मा। हाँ, भरा थई दीदी, भरा थई। अरे, अउ लावा हो पुड़िया भैया, अउ लावा। अरे भैया, का बताई हो, अबहीं 10 किलो आटा सनायन, आ कुल पुड़िया यार पता ना कहाँ गपत्त होई गए। आटे मनई केतना पूड़ी खाए लिहनी है सब। कहाँ चली गए कुल पुड़िया भगवान, पता ना चली 10 किलो आटा के। अरे भैया, भैया खड़ा होई के का करता है, लौटे ना पुड़िया। रह जा यार बनवारी, तू तो और दिमाग चाटे है, पूड़ी, पूड़ी। केतना पूड़ी खाबा तू? 10 किलो आटा अबहीं सनवाएन, सब पता नाहीं चली पूड़ी का होई गे। खात हा पुड़िया की फेंकत हा तोरे सब। अरे नाही भैया, खावा जाता है राजू, कहाँ फेंकत है? हमें तो ना विश्वास होत बा कि इतना जल्दी तोरे सब इतना पूड़ी खाई लिए है बा। लागत है कौनो झोल बा जरूर। अरे पाटन दीन भैया, तू झूठै दिमाग चलावत हा, कौनो झोल नाई ना। जा और पूड़ी लेके आवा राजू, गरमे गरम। आइ जा, पहिले एकदम हम चेक कर लेई सबका, तोहरे सब कहूँ पूड़िया चोरावत तो नाहीं हा? अरे ये कैसे बात करता है यार भैया, पूड़ी थोड़े चोरावत है हमरे सब, खात है जितना खात मन करत बा। अरे ये देखा, ई का करती है दुइनो जनी, ई का करती है तोहरे दुइनो जनी, हैं? कौन पुड़िया पन्निया भरती है? अरे नहीं, नहीं भैया, नहीं, पूड़ी नहीं भरत है। और का आई भरती है? जैसे हमें नहीं देखात बा। अरे के या भैया पूड़ी चोरावत बा हो? पन्निया में भरती है का सढ़वाइन? देखा बा छेदी काका, या सीधे पन्नी में इतना बड़ी बड़ी पन्नी लाए हैं दुइनो जनी। अब भरत यहाँ पूड़ी तैयार तैयार। तब्बे तो कही कुल पुड़िया कहाँ जाती बा। रह जा, अब्बे बतावत है तोहरे सबके। अरे मलकिनिया, जल्दी आता, लाठिया लइके, ओए जल्दी, दुई ठी चटनी पकड़ी है। तोरी मेहरारू के पूड़ी चोरावे आया है तोरे सब। अरे नहीं, हम पूड़ी नहीं चोरावत है। ई तो इन्हें हमार जीजा कहिनी कि पन्नी भर लो पूड़ी। आय? अच्छा, तो ई सब मतलब बनवारी के दिमाग का? अरे नहीं भैया, हम कुछ नहीं कहन हो। सारे तुहिन सबसे बड़ा मास्टरमाइंड है। रह जा सारे, अब तुमका तो हम देखत है। पाटन दीन बेटवा, छोड़ा ना इन्हन का, मारा गिरा गिरा लाठी लाठी। बतावा, अब पहिले आइगा होते खाए तो गाँव का आधा मनई खाइन के ना पउते। मारा लाठी लाठी इन्हन का।